जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, हमारे देखे वाले जौन दर्शक के रूप में देवी देवता हैं, जल्दी जल्दी जुड़ जाएं। आपको बहुत जबरदस्त खबर लेके आई। सुल्तानपुर में आज कई बड़ी घटनन का चर्चा रही बा। पुलिस अधीक्षक चारू निगम कूरेभार थाना के प्रदीप संदीप तिवारी का लाइन हाजिर कइ देहीं। काहे कइ देहीं, ओक जानकारी बा। उपेंद्र सिंह का नया प्रभारी बनावा गा। बंधुआ कला में भीषण सड़क हादसा में पिता पुत्र समेत दुई लोगन क मौत होइ गए। और पेट्रोल डीजल के बढ़त दामन के खिलाफ ईएफआई, एसएफआई कार्यकर्तन के प्रदर्शन कीन गया। दोस्तपुर में एक युवक फांसी लगाई के जान दे दिहिस। इधर कूरेभार के बरौला गांव में चोरी की घटना से हड़कंप मच गया, जेकरे खुलासे खातिर पुलिस पांच टीम लग कई देहे बा। भैया, बहुत बड़ा मामला है, तबे पांच टीम भय बा। तो जल्दी जल्दी हमरे हैं समाचार में, अवधी समाचार में जुड़ जाएं। हम आपका होस्ट, हम आपका बतावे वाले कपिल देव शुक्ल, ई चर्चित अवधी समाचार आपको सुनावत ही भैया। तो ज्यादा से ज्यादा शेयर, कमेंट, लाइक करब चालू कर दे। बहुत बेहतरीन खबर लेके आई गया है। अब खबर के विस्तार देते ही, पहला कूरेभार थाना प्रभारी संदीप त्रिपाठी लाइन हाजिर, उपेंद्र सिंह बने प्रभारी। सुल्तानपुर पुलिस अधीक्षक चारू निगम एक बार फिर कानून व्यवस्था के लेके सख्त रुख अपनाए लेहे आए। कूरेभार थाना प्रभारी संदीप त्रिपाठी का लाइन हाजिर कर दी और पूर्व एसओजी प्रभारी और पीआरओ उपेंद्र सिंह का कूरेभार थाना के कमान सौंप दे आए। एकरी बाद कप्तान चारू निगम पहले भी कई थाना के प्रभार और पुलिस कर्मियन के फेरबदल कर चुकी हैं। उनके साफ संदेश बा, कानून व्यवस्था के मामलन में लापरवाही बर्दाश्त न होए। नए प्रभारी उपेंद्र सिंह पर भरोसा जताई के पुलिस कप्तान कूरेभार की जिम्मेदारी सौंपे बा। नंबर दूसरी खबर, बंधुआ कला में भीषण सड़क हादसा भा है। बंधुआ कला थाना क्षेत्र में हकुआ नहर पुल के लगे सोमवार भोर में तेज रफ्तार स्विफ्ट डिजायर कार और बाइक के आमने सामने जोरदार टक्कर होइ गए। हादसा इतनी जबरदस्त रहा, इतना जबरदस्त रहा कि बाइक सवार बरहमपुर निवासी राजापुर प्रजापति उम्र 50 साल और उनके बेटवा सिकंदर प्रजापति 28 वर्ष गंभीर रूप से घायल होइ गए। इलाज खातिर पहले सीएचसी लेके जात के सब, एक बाद जिला अस्पताल भेज दें, जहां इलाज के दौरान दोनों को मौत होइ गई। भैया, गंभीर मामला होइ गया रहा है। घटना के बाद कार सवार मौके से फरार होइ गया। पुलिस शव को पोस्टमार्टम खातिर भेजे के तैयारी की, जांच शुरू होइ गई। पूरा इलाका शोक में डूब गया। एकरी बाद भैया तीसरी खबर है, पेट्रोल डीजल महंगाई के खिलाफ डीवाईएस, एसएफआई और एसएफआई का प्रदर्शन जोरदार रहा। सुल्तानपुर में भारत की जनवादी नौजवान सभा मतलब डीवाईएफआई और student federation of India SFI के कार्यकर्तन पेट्रोल डीजल के बढ़त दामन के खिलाफ जोरदार प्रदर्शन के हैं। आजाद पार्क के सामने केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी के पुतला फूंका गा और केंद्र सरकार के खिलाफ जम के नारेबाजी भय। जिलाध्यक्ष बालकृष्ण मिश्र कहें कि महंगाई से किसान, मजदूर, छात्र और मध्यम वर्ग सबसे ज्यादा परेशान बा। पूर्व जिलाध्यक्ष शशांक पांडे कहें कि डीजल महंगा होइ गया, खेती किसानी पर अतिरिक्त बोझ पड़ गया। एसएफआई पदाधिकारी में छात्रन और युवन ने जनहित के मुद्दा पे एकजुट होई के आह्वान किए हैं। एकरी बाद भैया चौथी खबर जौन सुल्तानपुर जनपद के आए, दोस्तपुर में युवक फांसी लगाए लिहे बा। का मामला रहा? दोस्तपुर थाना क्षेत्र के धर्मपुर गोसाई सिंहपुर गांव का मामला, दुखद घटना सामने आए बा। शिव कुमारी देवी के बड़ा बेटवा लक्ष्मीकांत मिश्रा फांसी लगाए के आत्महत्या कर लिहिस। कारण का हुआ है, यह बतावत ही सूचना मिलत पुलिस मौके पहुंची, जांच शुरू कर दिहिस। क्षेत्राधिकारी कादी विनय गौतम बताएं, घटनास्थल के निरीक्षण कीन गया, फील्ड यूनिट द्वारा साक्ष्य जुटावा जात बा, शव को पोस्टमार्टम के ताई भेज दिन गया है, प्रक्रिया शुरू है। पुलिस के मुताबिक मृतक जौन होई गए बा, वो नशे के आदी रहे। घटना के बाद परिवार में मातम पसरा बा। पांचवी खबर भैया, बंधुआ कला में जौन बड़ा हादसा भा है। बंधुआ कला थाना क्षेत्र में सोमवार का सड़क हादसा दर्दनाक रहा। बाइक पर सवार युवकन के जान चली गए। अलीगंज से धम्मौर की ओर जात स्विफ्ट डिजायर कार धम्मौर के अलीगंज आवत बाइक के आमने सामने भिड़ंत होई गए, जौने में बाइक पर रहे राजा राम प्रजापति और सिकंदर प्रजापति। गंभीर रूप से दोनों जने घायल होई गए। जिला अस्पताल में इलाज के दौरान दोनों दम तोड़ दे हैं। पुलिस पंचायतनामा भर के शव पोस्टमार्टम खातिर भेज के आगे कार्रवाई जुट गए। भैया, जौन छठई खबर है सुल्तानपुर जनपद में ई माना जात बा कि चोरी है, अन्य चीज वाले मामला में कूरेभार के जब रहे हैं संदीप त्रिपाठी एसओ, यही शायद न बिके। तो मामला पूरा का हो रहा है, शायद चर्चा बा, क्लियर न कह पाउब। तो कूरेभार थाना क्षेत्र के बरौला गांव में बीती रात चोरी की बड़ी घटना सामने आए। बाबूराम यादव के घर से जेवरात और अन्य सामान चोरी होए के सूचना मिलत पुलिस सक्रिय है। बतावा जात बा पड़ोस के घर से भी चोरी की शिकायत मिली बा, कई जने के घरे चोरी भय बा, ऐसा सूचना बा। सही है कि ना, ये का तो बाद में पता लागे। घटना गंभीरता देखत पुलिस डॉग स्क्वाड, और फील्ड यूनिट मौके पे पहुंच के साक्ष्य जुटावे काम शुरू किहिस। एफआईआर दर्ज कर लीन गए और अपर पुलिस अधीक्षक के निर्देशन में चोरी खुलासा खातिर पांच विशेष टीम का गठन कर दीन गए। पुलिस हर पहलू पर जांच करत बा। तो भैया, ये देखत हैं सुल्तानपुर। आज सुल्तानपुर में कानून व्यवस्था, सड़क सुरक्षा और महंगाई जैसे मुद्दन पर सबसे ज्यादा चर्चा रहा। एक बार पुलिस कप्तान का सख्त रुख देखे के मिला है, तो दूसरी तरफ सड़क हादसा और चोरी की घटना से प्रशासन खातिर नई चुनौती खड़ी हुई रही है और सबके नजर पुलिस कार्रवाई और जांच के नतीजन पर खड़ा बा। भैया, आवा अवध मंडल के सबसे बड़ी बड़ी पांच खबर बताई दी, संक्षेप में पहले जान लिया। अवध मंडल में आज विकास, कानून व्यवस्था, महंगाई और जन कल्याण से जुड़ी कई बड़ी खबर चर्चा में रही। अयोध्या में 163 करोड़ लागत से मल्टी सुपर स्पेशलिटी अस्पताल बनत बाटे। बाराबंकी में करोड़न के डकैती के बाद पुलिस ताबड़तोड़ दबिश दिहिस, जौने में दबिश देहे बाटे। अंबेडकर नगर में मासूम बिटिया पर गोली चलावे वाला आरोपी गिरफ्तार हो गया है। सुल्तानपुर अमेठी में बिजली कटौती से जनता परेशान बा, जबकि सामूहिक विवाह योजना के तहत हजारन गरीब बिटिया के बियाह करावे के तैयारी शुरू हो गई बा। एकर विस्तार दे दी अब। अयोध्या में बनत बाटे 163 करोड़ का सुपर स्पेशलिटी अस्पताल। रामनगरी अयोध्या में श्रद्धालुअन के बढ़त भीड़ देख के 163 करोड़ रुपया लागत से 300 बेड वाला अत्याधुनिक मल्टी सुपर स्पेशलिटी अस्पताल और ट्रामा सेंटर तैयार हो जात बाटे। अस्पताल बन जाए के बाद गंभीर मरीजन के इलाज खातिर लखनऊ दौड़े के जरूरत कम पड़े। ये ऐसे का कि कृषि क्षेत्र में रोजगार बढ़ावे खातिर, ई तो जौन वही के शुरू, एकरी बाद कृषि क्षेत्र में रोजगार बढ़ावे खातिर एग्री जंक्शन योजना के तहत 300 कृषि स्नातक से आवेदन मांगा गवा। एकरी बाद भैया बाराबंकी के आई जा। बाराबंकी डकैती कांड में पुलिस के पांच टीम सक्रिय होई के। बाराबंकी के देवा थाना क्षेत्र में किराना व्यवसायी घर में पड़ी डकैती खुलासा करे खातिर पुलिस पूरी ताकत झोंक देहे बा। डकैत परिवार के बंधक बना के करीब 1 करोड़ रुपया के नकदी और सोना लूट लइगे। अब पुलिस के जांच विशेष टीम अन्य जिलन में छापेमारी करत सुराग खोजत फिरत बा। यहरी मदरसा छात्र उपस्थिति में कथित गड़बड़ी की शिकायत पर विशेष जांच टीम गठित कई दीन गए बा। एकरी बाद भैया अंबेडकर नगर में आई जा। अंबेडकर नगर के मासूम बिटिया पे गोली चलावे वाला आरोपी गिरफ्तार हो गए बा। अंबेडकर नगर के हंसवर थाना क्षेत्र में एक दिल दहला दे वाली घटना सामने आए बा। मामूली कहासुनी के बाद एक युवक 8 साल के मासूम बिटिया की कनपटी पे तमंचा लगाए दिहिस, गोली चली गई। घायल बच्चे के इलाज की ताईं ट्रामा सेंटर भेजल गा। पुलिस तेजी दिखाए कि मुख्य आरोपी मोहसिन का हथियार सहित गिरफ्तार कर ली। घटना से पूरा क्षेत्र दहल गया है। और सुल्तानपुर अमेठी के जौन बिजली कटौती बा है, बेहाल भा है, सब जनते है। भीषण गर्मी और नौतपा के शुरुआत हो गई। बीच सुल्तानपुर और अमेठी ग्रामीण इलाका में अघोषित बिजली कटौती और लो वोल्टेज समस्या समान रूप से बनी है। कई गांव में दिन और रात दोनों बिजली के संकट बना बा, जेकरे चलते किसान, छात्र और आम लोग सब परेशान बा। जनप्रतिनिधि मुख्यमंत्री का पत्र भेज के समस्या के समाधान करावे के बात चलती बा, वो चर्चा में बा। पांचवी खबर भैया है, सामूहिक विवाह योजना से हजारन गरीब परिवार के राहत मिले वाली बा। अवध मंडल में मुख्यमंत्री सामूहिक विवाह योजना के तहत वित्तीय वर्ष 2026-27 खातिर 5510 जोड़न के विवाह करावे के लक्ष्य अब की बार निर्धारित भा है भैया। सरकार हर जोड़ा पर लगभग 1 लाख रुपया खर्च करे। यह योजना से गरीब परिवारन का आर्थिक राहत मिले और बिटियन के विवाह में मदद पहुंचे। विधानसभा स्तर पर आवेदन प्रक्रिया भी शुरू कर दीन गया है। विधानसभा वार प्रक्रिया शुरुआत हो गया है। अब उत्तर प्रदेश के बड़ी खबर आई जा, नौतपा शुरू, गर्मी और लू कहर जारी है। आज से नौतपा शुरू हो गया है। सूर्य देव रोहिणी नक्षत्र में प्रवेश कर चुका है। मौसम विभाग और ज्योतिषीय गणना के मुताबिक 2 जून तक भीषण गर्मी पड़े के संभावना जारी भय बा। प्रदेश में बिजली की मांग रिकॉर्ड स्तर पर पहुंच गया है। सरकार का दावा बा कि 31,804 मेगावाट के ऐतिहासिक मांग सफलतापूर्वक पूरी कई लीन जाए। ठीक है भाई, कटत ब्या, कटौती बहुत जबरदस्त होत ब्या, कैसे पूर कई लीन जाए, लेकिन यह कहत है, ठीक है। तो भैया, अवध मंडल में आज विकास परियोजना से लेके कानून व्यवस्था, बिजली संकट और जन कल्याण योजना कई अहम मुद्दा चर्चा होत बा हर जगह। एक ओर अयोध्या में स्वास्थ्य सुविधा के विस्तार होत बा, तो दूसरी ओर बाराबंकी, अम्बेडकर नगर और सुल्तानपुर अमेठी के घटनन में प्रशासन के सामने कई चुनौती खड़ा कई देहे बा। अब भैया आई जाए अवध मंडल खबर के बाद से देश दुनिया के जौन बड़ी खबर है, ओका बताई दी। देश दुनिया के बड़ी खबर में आज है, 18 राज्यन में आंधी बारिश के अलर्ट जारी भवा। देश के कई हिस्सा में मौसम जौन बा करवट लइ लेहे बा। एक ओर उत्तर भारत नौतपा के भीषण गर्मी और लू से तपत बाटे, तो दूसरी तरफ मौसम विभाग जौन बा 18 राज्य में तेज आंधी, गरज चमक और प्री मानसून बरखा के अलर्ट जारी कइ रहे हैं। केरल के तरफ से मानसून तेजी से बढ़त बाटे, जेकरे असर से कई राज्यन में मौसम बदले के संभावना जताई जात बा। किसानन और आम जनता के सावधानी बरते के सलाह दीन के बा। सतही खबर जौन बा है, आज देश दुनिया वाली जो बड़ी खबर है, एसबीआई कर्मियन के देशव्यापी हड़ताल जौन बा उ टरी के बा भैया। तो देश के सबसे बड़ी bank state bank of India कर्मचारी के 25 और 26 मई के प्रस्तावित देशव्यापी हड़ताल फिलहाल टरी गया है। बैंक प्रबंधन और कर्मचारी संगठन के बीच भय बैठक में सहमति बनी गई, जेकरे बाद हड़ताल वापस ले लीन गया। अब देश भर के एसबीआई शाखा सामान्य रूप से खुली रही है और ग्राहकन का काम काज प्रभावित न होई भैया। अब एक बात जौन जबरदस्त है, वो नीट पेपर लीक मामला में सुप्रीम कोर्ट सख्त भा है। चिकित्सा प्रवेश परीक्षा नीट से जुड़त कथित पेपर लीक और अनियमितता के मामला में सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया सख्त रुख अपनाए बा। सख्त रुख का बा है, हम आप सबको बताई दी। अदालत केंद्र सरकार और नेशनल टेस्टिंग एजेंसी, एनटीए, से जवाब मांगे बा। मामला लाखन छात्रन के भविष्य से जुड़ा होए के कारण पूरे देश के नजर अब सुनवाई टिक गया है। आज मनावा गा अंतर्राष्ट्रीय गुमशुदा बाल दिवस। 25 मई के दुनिया भर में इंटरनेशनल मिसिंग चिल्ड्रंस डे के रूप में मनावा गा। यह दिन लापता बच्चन के खोज, सुरक्षा और जागरूकता खातिर विशेष अभियान चलावा जात बा। पुलिस विभाग, सामाजिक संगठन और बाल अधिकार संस्था लोग बच्चन के सुरक्षा खातिर जन जागरूकता कार्यक्रम आयोजित करत हैं आज के दिन। तो भैया देखत रहे वही सब देश में एक तरफ नौतपा और मौसम बदलाव चर्चा में बाटे, तो दूसरी ओर बैंक हड़ताल टरि गए, नीट मामला और बच्चन के सुरक्षा जैसन मुद्दा भी सुर्खियन में बना बा। आवे वाला दिन का जौन मौसम बाटे, वह बड़ा खतरनाक होई के बा। शिक्षा और न्यायपालिका से जुड़त घटनाक्रम पर सबके नजर बनी बा। तो भैया वही हिसाब सब देखत रहे अवधी समाचार। ई रोज शाम 7 बज के 50 मिनट पे 10 से 15 मिनट का हमारा समाचार है, एका हम अपने अवधी बोली में सुनाइत है। जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया ये आप सबके समाचार आए, आप सबके बोली आए, तो एका ज्यादा से ज्यादा भैया शेयर करें, कमेंट करें, लाइक करें, ये आपके समाचार आए। तो आप के स्नेह के ऊपर ही चलत बा भैया। अब हम चूंकि तैयारी 8 बज के 42 मिनट पर जौन जबरदस्त चर्चा है, तो भैया जुड़िहैं जरूर। सुल्तानपुर के इसौली पूरे प्रदेश में टॉप पर चर्चा में बनी है, तो वह भाजपा काव करे वाली बा, सपा काव करे वाली बा, एक जबरदस्त मुद्दा आवे वाला बा भैया, सबे लोग जुड़िहैं ओपे। 8 बज के 42 मिनट के बाद से एक चर्चित शो गूंजता है सुल्तानपुर, केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर शुरुआत होइ जाए, हम हुआँ लाइव में रहबे कार्यक्रम में। अबहीं हम अवधी तक पे यही लाइव और 10 सेकंड लेट में केडी न्यूज डिजिटल देखात होबे। तो ऐसे भैया आप तैयारी करे के बा, चूंकि टहल बहुत ज्यादा रहत है, तो आप सबसे यह कहब कि हमरे ये कार्यक्रम का समाचार, अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा बढ़ावा दें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। और अब हमारी तैयारी अवधी तक समाचार के बाद से गूंजता है सुल्तानपुर की तैयारी चले वाली बा। एक चर्चित कार्यक्रम है, आप सब ओमे जुड़ें, ज्यादा से ज्यादा चर्चा करें, लाइक करें, कमेंट करें। तो भैया आज हम आप सबसे वहीं विदा लेबे, कल फिर अवधी समाचार लेके और बेहतरीन अंदाज में आपके सामने फिर पेश होबे। आज हम आपसे विदा लेते ही, अब चलते ही गूंजता है सुल्तानपुर कार्यक्रम में, चूंकि टहल वहूँ बहुत ज्यादा बा, तो तैयारी करे के बा। तो हमका विदा दें, राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।